अंदर से बलाए लिहू है, बस ये बैठे बिदु, मुँह में कुछ छेद नाहीं बोले बतलाए के। तोहरे छेद बा, तोहिन बोला। देखत है, बलाए लिहू। तोका जरूरी काम रहा तब बोलाए के वैसे? कवन जरूरी काम रहा? सोवत रहे, मारू नींद खराब कर दहू। देवराने जेठाने काम का हो, देवरान लोग। तने कहा कि देवरान हमार फूले से हम ये काम न करे देबे, न करे देबे। जब होए तब भला। हमें जान कपड़ा तक तो धोवत ही है। हमेशा से मुँह फुलाए रहत हो। बतावा। का अम्मा? कहाँ घूमत है भैया तू? का करी, कतौ कामो धाम ना मिलत बाटे, का बताई? अरे काम धाम घर बैठे मिले बेटवा। का बताई हम? नाही, काव जिन बतावा। जाना। हाँ। बैठे काम न चले और न घरे काम बा कि घरे तोहका कुछ कमाई मिले। हाँ। जा चुमार के कमा खा, तोहार दुइ ठो लड़किया अहन, अब बिटिये पढ़े लिखे ले आए बा, बतावा अब हाँ से हाँ घरे बैठी बा बाई। आ भाई मोरे बेटवा का खर्चा अलग, बिटिया का खर्चा अलग, कहाँ से मिले, के दे, बा के दे वाला? खर्चा बहुत भारी बा, सही बात है, तू दे न। तब ये ऐसे तू बहला टेट्टू बन के घूमत रहबा, घूमत रहबा, दिन भर घूमबा, संझा के अउबा, चार झोला हमहू दे, मेहरा लड़की अलग से कहाँ, तो तोहका फायदवा का नहीं रहता है? हाँ, तो सही है, का बतौबे करी, तू दे वाला बड़बे के खर्चा हमार से चलाई, कैसे खर्चा? तब कहाँ से तेल साबुन आवे, कहाँ से दाल नून आवे, कहाँ से उनका सब के रहा उसका पूर होए, कैसे कहाँ से का होए? वो बड़ी मजबूरी बाटे, ई सरकार जौन बाटे, आउ घटिये बाटे। अब घटिये हो चाहे कुछ हो, बात इहे सरकार, आ इहे रहे। 5 किलो राशन दे, केकर पेट भरे, हमार से भरबे करे, तब? मजदूरी करे के अरे, 5 किलो राशन महीने में कैसे चार परिवार खाबा? न चले। तब? तो ओका अपना सोचा समझा न। लेकिन उहू जहाँ कमाओ जा, तो उहू 10-12 हजार रुपये मिले, बचे कुछ नहीं। संतोख त रहे, मेहरारू लड़के की होए, हाँ, कमाई गया बाटे। ये फोन तार करी, हाँ ही, हम कहता न लागत, होता न लागत, कैसे काच कपट थोड़ ढेर त देबा। लड़कियन का अपने कॉपी किताबे के, पढ़ाई लिखाई के, फीसे के, ड्रेसे के, ई कुल त देबा। देख परबे करे, अपना खा चाहो जिन खा, लेकिन लड़के बच्चे देख परबे करे, बस थोड़ो कुछ देखे का करता है, कौन करता है। बहरवा के देखत बा? देख। बहरवा चाहे जवन करबा, उहे मजूरी बहरवा करबा, केहू न कहे। आ उहे मजूरी गाँव में करबा, घरे करबा, तो घरे इज्जत नहीं होए, गाँव करबा, गाँव में बेइज्जती होए, हो फलाने बेटा वो मजूरी करत है। सोचे 2 महीने बाद पेपरा होए, पेपरा देखो, देख चला जाइए। अब पेपरा देखत रहत मजे के समय चली जाए। अब लड़कियन का नाव लिखावे के, बिटिया परी होई से आई। अब हमें हमेशा इतना टेंशन बाटे, घूमत तू है, टेंशन हमरे बाटे। घूमत ना है, काम है, धाम चक्कर रही, कतौ जुगाड़ हो जाए, फिट हो जाए, ठीक है बाटे। ना है तो फरुआ कुदार करे के परबे के, कहाँ हूँ समय चीज है। अरे फरुआ कुदार के हे, एक दिन उहे ओथा खिसवा के निहा देबे, एतनी कमाई जिन कर भतरा, एक दिन कमाबे, 9 दिन एतरा, फरुआ कुदार एक दिन मिल जाए त 9 दिन न पाउबे त का वो हमें तिरियाए तोहार? कुल बराबर हो जाए तो। 9 दिन, 10 दिन चले, 10-10, 15-15 दिन, एतन बेर कौन फरुआ कुदार के करे का होत बा? कुछ अब नहीं। तो फैल गई, जेसीबी आई गई, एक एक मशीन आई गई, मनई सब छटा जात है। हाँ, छटा तो बड़बे के हैं, तब? बहुत मनई होई गया ना, दे 10-12 हजार रुपये का इतने कर, जिन कर। हाँ, वो तो बटबे की, लेकिन अपन मजबूरी भी परदेस, परदेस में ना हुआ है। 4000 गाँव में ना हुआ 4000 रुपये रूम में भाड़े होई जाए, बचे का हो? 2000 खर्चा पानी लग जाए, 2000 6000 होई गया। वो तो बटबे बचे 6000, उन आवा जाए भाड़ा किराया कुछ बचे। लेकिन का करबा, मजबूरी सामने बने, अब ओका झेले के परे, निभावे के परे, चाहे जैसे। तो सही झेले के परबे करे अब। तब? चला तो ठीक है, जाब कमा का कर, 2 महीने पेपर दे ले, जैसे कुछ चला बाटे, वैसे 2 महीने और। चला, 2 महीने कैसे हम ही देखब रेव फेव। हाँ, 2 महीने चलाओ, बेकार टेढ़े सोझे, ओकरे बाद भाई ये जाए अपन कमा खा। जौन सी इज्जत रही है। मार इटवत ना चुरावत है। का बहिनी छतीसिया? का बतीसिया? चला तहु दुल्हन देखै। के का रे? आए जानतू ना आए? हाँ, हाँ। आए तू भुला गया हो? अब हमें क्या पता? अरे राम, तू ना आए जानतू? अरे तू गाँव भर खोज लेत रहत हूँ, हम थोरो लेत रही थे। अबे केकर बतावत रहू नमवा? ओ भकोंदर के? हाँ, अब हिन देखा तू उनका। हाँ, चला। चली, का ई करा तो हमार इटवा लेता हो का? नाही, तोहार नाही है, हमार है गोलिया होता है, ये तो भियन घर बनवावे की। अच्छा, तोहरा पुरान, हमार नया ई है, कुल हमारे ईटे, जानता हूँ, छिटका बेटका राम का एक लाइन कही दे। तब चला, चला, नाही तो। चला, कमौन करे दी है। सुने बहुत चरबाग दुलहिन आइ बाटे। हाँ। बहुत छत्तीसी आइ बाटे। अच्छा, तोहरी चला। ना, तोहार नाम छत्तीसी है, लेकिन वो छत्तीसपन ज्यादा करत है, तब कहत है कि एकदम रगत का सासु को रोवाए देही। अरे बत्तीसिया, चला तब तो देख ही आई ओका। चला देख, कुछ ले चलबू, पहुर वहरो मिले ना, झिल्ली ले चला, ना झोला ले चला। अब कहाँ जानी ओतना पाए बा कि नाहीं पाए बाटे। काहे ना, हमार सब देत नाहीं रहे, हाँ, तू आई हो गजब। देत रहू, सब ना एक बराबर पाओ ना। अच्छा, चला झोला, झिल्ली ले लिए क्या? झोला लेबू, पाहुर ले लेबू, झोला लेबे तो उम्मे न, और कौन चला, ठीक बा। ये बहिनी छत्तीसिया, तू तो बहुत बत्तीसिया? भले केहू बड़का। आई जाने जब ढेर के मिलिए, तो हम कुल भर लिए जाए अपन दोनों जनी। मोड़ के ले रहो ना, ले चला, कह दे सब्जी उब्जी। कह दिया बाजार जात रहे सब्जी आने। हाँ, जब ना पहुरो देई ही, हाँ। ते अपन ऐसे ले रहबे। पैसो ले चलबू? हैं? पैसो? अरे, पैसा तो लगबे क्या? चल तू, चला। बाहर बाहर कह देबे, भगवान मिल जाते दुल्हन। चला। आवा। बटबै नाहीं केही। पता ना केहू बा ना क्या? कहत रहो सखी है, सखी है, ला दुआर के बटबै। अरे, एक जन कतौ होबै क्या नहीं, चला। कुछ अंतरा के ए, चला। है, खून दे बहुत। का करी बहनी बोलाई ने, अब ऐसे उनके घर में हल जाऊ, चला तो, चला बैठ गया। नहीं तो कनवा पहले फाड़ आवा। आवा, चला, बैठ बाई क्या री, देखी के जान, कतौ होई। कहाँ बाटा? तो का भा? लिया चलिए, कोई पुछवंतर बाटे? अब बैठे, दुल्हनी देख जे कुछ करत होई, लौट के उबे करी के तब से। ऐसे बिना केहू पूछे दुल्हनी बुलाए लेने। और का? का भा? तो दुल्हनी देखे के बे? फायदा रहे, पहुरवा मिल जाए ना ज्यादा। हाँ, उ नहीं रहे, साइबर, साइबर दे। उ चीन्हे जाने थोड़ो स्तरीय में। सही में बुलाए के। दुल्हन, ए दुल्हनिया। अरे कितनी फुहर हइन, कुल कपड़वा सपड़वा ही गाजे ही देखा। ए दुल्हनिया आओ रे। कहाँ बैठ जाए? यहीं बैठ जा, कहाँ और बैठबो? अरे। आ गया दुल्हनिया। सैंडलिया यही के दिन है चुराई ले। दुल्हनिया। देख ले ना है कहीं अपन मुँह चोरावत पड़ी रहो कोने में। अरे बहिनी, तू तो बाटू। ई का हो रे? कहाँ गई छैला? ई का हो भाई है? अरे बहिनी, एक कम गोड़ धराई है हो। अरे ई कहाँ गोड़ धराई है? अरे ये No, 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 no. ये देखा, ये बड़ी पगला है। बहिनी, कहाँ दुल्हन यहाँ? बैठ, बैठ। ला देखो। बैठ जा। देखा था हो? अरे, ई तो मारे उनकर नाक काट लिए। भले काट ले, हमरे तोहरे पतोही जोड़ी थोड़ी हुई ही। कहाँ छैला रही, कहाँ ई बहिनी? वही तो, ओइसे तो नहु बाहर खा रही, उनसे तो अरे, लागत तो है। छैला एक हाथ रही कि आठ हाथ बा? बहुत सही कहा था। 18 हाथ होई गई बे। अच्छा, दुल्हन दिखा, मुँह खोल, मुँह खोल, मुँह खोल। हाँ, हाँ, ओ, बा बड़ी चकमक दीदे वाली। आए, कहाँ चकमक दीदे बा? खोल, अरे, देखा, अखिया खोल, लागत है। आन्हर है का तई? आए, देखा तो बड़ी बड़ी आँखों का टका टका ताकत बाटे। चुप रह तू, गोल मटोल, घुचुप्पी, घुचुप्पी बा, हुई अपने ससुर नहीं आई। आए ना। यहाँ देखा था हो? छैला, छैला ही रही, छैला का नंबर काट बा। अरे हमारी। तब का? अरे देखा, अरे। ई तो बहिनी बड़ी फुहर मारा का तो बाटे, तो मार के एकदम से बेइज्जत कर दिए ई तो। का करत है रे? अरे बहिनी। जो भी रहे, रहे, झापड़ मारा खींच के। करे है? सुन पहिले। अरे बहिनी, ई तो बहुत छैला के मार न्याय। ये भी तो हमको, हे, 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 चुप रहा, कंट्रोल में रहा, बैठे। सही से कुछ बैठी है। तो ससुइये कहाँ बाटे? गई बा घूमे। या देखा। अब हमसे आ रही है दुल्हन देख रही। रेरी मारा कहीं अपने सासू। कहे, ऐसे कहे रे पलकन हम नाई मेकअप करे जात रहे, उहे कहे। देखत बस ये हूँ। तो है। अरे देखत हई। जौन छप्पन भोग इनका सास बहुत उकर चेहरा बहुत ना निक बा। छप्पन भोग कहत रही, एक बहुत बखाने के हम अपने पतोह के का बने बने खियावो। चुप रहो रे, बतलाते हमसे अपने में। बहुत मुँह कटनी बिया। अरे तब चुप, कहा? बाहर खा लेवा। देखत हो, कहत रही छप्पन भोग अपने पतोह खियावत है, ये जुहा अरे नहीं पता है। भाई। अच्छा दुल्हन तोहरे ये कुछ बना तो ना था न्याय? हाँ, बहुत चीज बना था। का बना था? हलवा, पूरी, बर्गर, पिज्जा, फ्रेंच फ्राई। झूठ जिन बोला, झूठ जिन बोला। बस, बस, जा, जान ये जैसे अरे सास फेंकने वैसे तुम फेंकने। अच्छा, कहू दुल्हन। और पहुरुआ चाहुरुआ दे भाई। ए दुल्हन, चाय वाय बनत है? हाँ। पहुरो हो जाना। का करत है? आदी। हाँ। पानी। हाँ। मुझे बता, चाहिए। नमक परा था, हाँ। मीठा सोडा परा था, गोबर परा था, चप्पल ओमे रख के परा था और पानी परा था और कुत्ता सुंघा गया था, फिर पिए जा था। अरे बहिनी, मतलब इनके ये पानी उनी पी लिया ना बैठा ही हो। रहा दुलहिन। अरे कैसे पानी ताजा ताजा गंगा जल वाला पानी है। सोचत रहे हमसे ना छिकरे हाथ निकाल दे। चुप। चुप। देखा, ई बहुत दवा सोचत रहे कि जौन हमार जलन तुम्हारी जौन लिपस्टिक ये मिटावता हो। अरे देखा, सोचत रहे कि इनकरे हाथे चाय पीबे। तो वो नहीं सोचे रहे हैं। पहले उठा। हमार दीदी कितनी अच्छी यही है, हमका कितना माना थिन, जवान रहा था, तुरंत लइके आवत। हमका आज इतना निक लइके आइन गटाइन के, इतनी सुंदर हम कभऊ आँखी नाई देखे रहे हैं। अरे, अरे तू दीदी। का करता हुई? कपड़ा उतारते दीदी। तू इतनी निक कहू है, हाँ। तू तो हमार करेजो हो। तो कहीं कुल न करे के चाही। आवा, तू रहा कपड़ा उतारे के। नहीं दीदी, रहा दे, हम उतार देते हैं, रहा दे, तू टेंशन जिन ला। लेकिन जा हम कमवा कुल करत ही है, कहाँ सोचत हूँ का? तोहका हम ना करावे दे चाहत रहे। सबेरे उठी थे, बहारी बटोरी थे, मशीन चालू करी, पानी भरी थे, बर्तन माजी थे, खाना बनाई थे, सब कपड़ा लत्ता धोई थे, सब कुल ई करत तो तू ही नहीं आओ, तू जबरदस्ती कहे लागू तबे तू करो, नहीं तो हम तोहका कुछ न करे दे। अरे रहाई दे, तू ही मम्मी ना हमसे करवाऊ, तू करवावत हो, हमसे खुदे कहत रहे ने, रोवत रहे। जलनी यहाँ है, भाई मम्मी कोरी भागे के धाई हमरे ओरी रहे। हमका मम्मी खुदे अब आज चाट लेके आई रही है। अच्छा, चाटे पुतारू है। अच्छा, हमार पेटवा ना होए, हम खा पीबे ओका का जाना। तो कभी तो हम इतना सोचे रहे हैं, लेकिन कुछ चूर चूर हो गए। एका सोचे रहे हम एका कि जा ले आके तब से जो ना पूरे काम अपन काने में के गटाइन के राजस्थानी काने में के रखे रहे हैं और ये गटाइन के हार रखे रहे, सोचे रहे तोका ठूस देबई। लेकिन तोहार बात तो चाटे पुतारू हो, तोका सिर्फ एक प्लेट चाट चाही। हम सवेरे तो रोज सीरियल देखत रहे, रोज टीवी देखत रहे, लेकिन हमका ये काम करवाए भाई ना बताओ। कौन सीरियल देखा थी रोज तई? प्यार निभाना। केकर प्यार? आपन। कैसी? काहे बताई ना बताओ। क्यों चटपटी है का? तोरे देवराऊ से। अरे तो पगली, कहाँ सीरियल में काम करा थे? वो तो अपने मन से दुख सुना सपना देखा, तोहार देखा। वो सीरियल में तोहरे गए हैं? सपना में देखी था सीरियल। अच्छा, तो सपने में सीरियल देखा थे? हाँ। अच्छा, ठीक बा, त जौन है ये कुल बतियो नहीं मनबे, हम तोहरे सुखे भी तो सोचत ही। हम सुखे उखे ना है, हमका जे काम कराए, हम का करबे? हम कुल काम करके हम जाते हैं मम्मी के लगे, तो पता नहीं का कुछ खाता होगा। अरे सुन रच के, सुन, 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 सुन। का तो चढ़ावत ही नहीं आप हमें। हम तोहका चढ़ावत ना है, हम बहुत भोगे, हमको बहुत भोगाए ही नहीं, हम सोचते ते जिन भोग। किस भगवान इठा कहूँगा? अरे, देखत रहे, चेक करत रहे, चेक करत रहे। Sorry, sorry, sorry. It's okay. Sorry मतलब समझत हो? गलती मानत हूँ। हाँ।